मछरी, लियो मछरी। अरे मछरी लइ लियो हे बहिनी भइया लोग, मछरी लइ लियो हो। छोट छोट मछरी, सुन्नर सुन्नर मछरी। बुढ़वै खइहैं जवान होइ जइहैं, लड़िकवै खइहैं पुरनिया होइ जइहैं, मेहररुवै खइहैं सुनराइ जइहैं। लइ लियो मछरी। का भइया, आज हमार मछरी नाहीं बिकाई का? केउ देखात नाहीं, कुल कहाँ चली गई दरवाजा पल्ला बंद कइ के? लड़कियो दखिनहिया नाहीं देखाई पड़ती, नाहीं एक आध किलो उन्हने कुल का थमाई देई। अरे मैया रे! डेराई गई बड़की अम्मा, डेराई गई। भत्थुरिया के मारे तो आधा परनवा हमार सोख लिहे, करेठवा नहीं करे। अब तो मुड़े मछरी लादे ही, मछरी मछरी बेचित है, केउ देखातो नहीं, अचक्के में तो छुई लिहा, हमार जियरा भर रोआ रोआ खड़ा होइ गए रे। बड़की अम्मा, का बेचत हो? का से कटहर, कटहर बेचित है। ए बड़की अम्मा, झूठ बोलत हो, झूठ बोलत हो, कटहर नाहीं बेचत बाटियो, तू मछरी बेचत हो। तुहैं भगवती माई पकड़ लिया है, जब मुँह का तू चला जाओ। जब तुहैं पता है कि हम मछरी बेची थे तो पूछत काहे हो, जब तू जानत हो तब? हाँ, बड़की अम्मा, हम बेचवाई तो हमें 20 रुपया देबो, 1 किलो मछरी देबो? नहीं बेचवाओ ना, ना हम तुम्हें 20 रुपया दे पाइब, ना 1 किलो मछरी दे पाइब। अब ये छोटका गँउवा घूम लिया, हमार मछरी वैसे खतम होइ जाई। हाँ बड़की अम्मा, सही कहा, तो कुछ तो बेचबो, कुछ लोग चोराई है। लेकिन ई बताई दो बड़की अम्मा, ई मछरिया तू पायू कहाँ है? ना, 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 बड़े लोग कहि गए हैं कि मछरी खवाई दो लेकिन तालाब ना बताओ। हम बताई देब ना तो बिहाने से कल्लू चार मनई बोलाई के पहुँच जइहैं जाल लइके हमरे वहाँ। हाँ, जाल लइके कहाँ पहुँच जा बड़की अम्मा? हमरे खेतवा महिया। हाँ, कौने खेत में तोरे मछरी लागे, झूठ बोलत बाटू, हाँ। अरे खलवा वाले खेतवा में हमरे जाके देख लो, बुलबुल, बुलबुल, बुलबुल करत ही। अच्छा रहे जो बड़की अम्मा, ना बताओ कि हमरे कौने खेत में मछरी नहीं है, तबो हम बताई दिहन। अरे बाप रे, अब हम का करी दादा रे दादा, ये का तो हम बताई दिहन झूठा है। लेकिन एक बात है बड़की अम्मा, काव तो कहि गई। कौन बात रे? अरे बड़की अम्मा, काव कही, जवन तहार खलारे वाला खेत है ना, दुनिया के नरक बहि के आवत है। अब सबके नाधा पानी बहि के जात बाटे, जाने ओरे पता नहीं कान कैसे तू एका अपने मुड़ो धइ के घूमत है। हम तो छुई ना। अब कल्लू अगर तोहरे खेत के बारे में सोच लेत है ना, 6 महीना खाना ना खाए। हाँ, ई काव कहा थे रे कलुआ? कहा कि नहीं कहीं बड़की अम्मा, तोहरे वही गड्ढवा में सड़किया बगलिया एक ठो मछरी बुलकी, हम एक ठो कटिया लगाई दिहन। जानू, वही कटिया में बड़की अम्मा एक किनारे से पाँच छह मछरी लटकी रहा। ठीक, हम कटिया बहाई दिहन, नहीं लेके आए मछरी, कौनो कहे हम कल्लू कटिया में जाबे, कौनो कहे हम कल्लू कटिया में जाब, कौनो कहे हम जाब, हम के धर तोरी के हम कौनो न लेके जाब। सही रे कलुआ। बड़की अम्मा का बताई, इतना गनाच ना, इतना बिसाही नाच, बड़ा कल्लू महाराज मछरी लेके आई है। और दूसरी बात ही जान लो ना बड़की अम्मा, ये ग्राहक ना आई है, इतना गनाच ये मछरी है कि जे अगवा आवत रही हुई है ना, एक गनवा सुन के सब मुड़ गई हुई है, तब तो तब से चिल्लाती के सुनाते ही नहीं केहू के, नहीं तो गउँवा में अगर सिधरी मछरी मंगुरी ले आवे केहू तो बिक जाई कुल। और इतना बढ़िया मछरी लिए घूमत है, पूछत नहीं, पूछत नहीं, गनाच ज्यादा है। भइया, सही बात कहा था कलुआ, काहे से मछरिया हुक गन्हात रही, लेकिन हम सोचेन इतना नहीं गन्हाए चाही। एक काम करिए, नहीं करिए, वो पकड़िए, नहीं बझाए दिए, नहीं अपन बेचे वेचे 10, 20, 50 दे दियो, 1 किलो मछरी दे दियो, ओकरे बाद में ते कुल बेची दे है, अब सबका चूतिया बनाई के। सुनो कल्लू, ऐसन है ना बेटवा, तू मछरिया बेचवाई दियो, घर के लड़िका हो, 10, 20 तू ही दे दियो, कहत रहन तो। आई गई बड़की अम्मा हमरे पाटा पर, वाह रे कल्लुआ, ओकरे पास कितना दिमाग है रे सरवा। बड़की अम्मा, हम बेचवाई तो दिए इतना, लेकिन वही खेतवा को हुए, हम दुनिया नरकवा बहि के जात है, केउ जान पाई तो बड़की अम्मा बदियम चार सोटा में दिए। अब ऐसन है ना कल्लू बेटा, अब बेचवाई दियो बच्चा, 10, 20 तू कहत रहे ना, 2-4 रुपया और फादी ले लियो। भैया लोग बस आप देखा करो भाई, हमार दाम दुकान और चढ़ी। नाही बड़की अम्मा, 2-4 रुपया फालतू लेके हम केहू के नरक में नाही डालब। भैया, तब एका केतना दे दी, सोझे 30 रुपया कह दी का? ऐसन है ना कल्लू बेटवा, तू हमार बेटवा लागो, तू हम सोझे 30 रुपया दे दी थे, अब बेचवाई दियो। देखो बड़की अम्मा, 30 रुपया में कुछ होई जाई नहीं, और बाद में तो 1-2 किलो मछली देबो तो तेल मसाला होई कि ना होई, कहाँ से कुल खर्चा बहुत लम्बा है बड़की अम्मा। तब तुहे केतना दे देई? अब बड़की अम्मा ऐसन है ना, सोच समझ लियो, हम तो कहत रहे सीधे 50 रुपया दे दियो और 1 किलो मछली दे दो, तोहार बेचवाई देई हम। कलुआ, कुछ ज्यादा नहीं बोलत है? ठीक है बड़की अम्मा, तो चले कल्लू अपने घरे आओ। मेड़वा पर के जात रहन, मछरिया कुल वैसे कूद कूद आवत रही हमरे लगा, लेकिन हम खुद ही नहीं लायन कौनो का। जाने भाई भैया, ये फेंकबो करो तो ऐसन फेंको कि लोग बटोर न पावे। अच्छा ठीक है, चल तोका हम 50 रुपया दिहन, लेकिन मछरी नाहीं दियब। अब देखो बड़की अम्मा, मछरिया ना ली 1-1.5 किलो, ठीक है, तो बेकार है। देखो कुल मछरिया हमरे लगा सीधे आवत रही, ओकरे बाद फिर तोहरे जरिए आवत ही, कितना दुख हुई उनके सबके आत्मा कहिया। ठीक है, मछरिया हम कोनो चाहत नाहीं रहन, लेकिन अब देखो मछरियन के लीला, कौने से कौने कौने लंग से आवत हैं, तो हम केहू का आत्मा नाहीं दुखी करा चाहित बड़की अम्मा, बस मेन मकसद ही इतना है। अच्छा चल बकवास ना कर, 2 किलो मछरी ले लिए, जाने आओ बेचवा जल्दी जल्दी हमार कुल मछरी। ले मछरी, ले मछरी, ताजी ताजी गमकौआ मछरी एकदम। खाइ ले दुल्हनिया तो एकदम मोहाइ जा, ले मछरी। मेहरारू खाइए मर्द मोहाइ लगे, मर्द खाइए मेहरारू मोहाइ लगे। लड़कवा जौन कहबा तौन करिए, बुढ़वा बस में हो जाए, ले मछरी। अरे जीजी, ई मछरी बेचत है? नाही, सब्जी बेचत है, सब्जी। लिए का है? अरे हमार जीजी तो छटवार मछरी धरे है जीजी, दे दे तू हमें कम से कम 3-4 किलो मछरी। ले लो ललका काकी, ले लो, बहुत बढ़िया मछरी। ठीक है, साज के धइ लो, रोटी से खाओ, बीमारी हजारी कौनो भैया खवाई दो, 4 दिन तो पता लागी, बस 20 साल का लौंडा हो गई है। सही रे कलुआ, तहीं चिल्लाने तब हम सुने ना, भागी आयन है। भोथरो काटो को, अबहीं तक हम पहाड़ा पढ़त रहे, नहीं सुन पाए, नहीं समझ पाए रही तू। लाओ हे जीजी, लाओ, लाओ, लाओ हमार जीजी 5 किलो दे दियो तो। अरे जीजी, मछरी बेचत है? हे जीजी, अरे हमार जीजी, तू तो जवन मछरी बेचत है ना कि हमार मना कहा था लइ ली 5-7 किलो मछरी और साज के भूज के तेल में लाल लाल कुरकुर कइ के धई दिया, रोटी से खाई। ले ले, ले ले मम्मी, 7 किलो मछरी ले ले। वाह रे कलुआ, बहुत बढ़िया जुगाड़ लगाए। अरे मोटका भौजी, मछरी बेचत हो, ते दे दे हमको 4-5 किलो तो। हाँ, ले लो, ले लो, नेता काका, ले लो, ले लो रे, 5-4 किलो का करबो, कम से कम 10 किलो लियो। नकाइन बाटी फिर बुआ लोग आई, तोरे यहाँ आवाजाही लाग रहा था, मछरी तोरे यहाँ खपत है, 10 किलो से कम तू ना लियो। अरे नाही रे कलुआ, ऐसा इतनी बजट वजट पास नाही भा है, कुछ खड़ंजा उड़ंजा लगवावे दे, वही लागे तब ले ही फैला है रे। अच्छा भाई मारो नेता काका, लियो 10 किलो मछरी, तोरे यहाँ आवा गवा लाग रहा था, जाने हो जौन धरिया हो कुर्ता में झाड़ के रुपयवा निकालो पट्ट से ती। अरे लियो, हमरे सब नेता भैया 4-4, 5-5 किलो वैसे ही लेते, तो तू बड़वार आदमी हो, तोहरे का जान परी 4 किलो, कम से कम 15 किलो तू लियो। हाँ नेता भैया, सही बात है, कम से कम 10 किलो मछरी तो लेबे करो तू। अच्छा लाओ, 10 किलो दे दे, दे दियो तू।